जय राम। अरे जय राम भैया, जय राम। जय राम काका। जय राम भैया, जय राम। बहुत जानत हो, हाँ, बड़ी चर्चा बाटे, बहुत जानत हो का? राजू, हमका पूरा इलाका जानत है। हाँ। और का? बड़ी दबदबा राजू तोहार। है और का? हाँ। का जानत है? भैया राम कृपाल। हाँ। 10 रुपये का दाना बनो भैया तो। एकदम। का भैया, बन गया? अरे बन तो गवा यार। हाँ भाई। लाओ। भैया, पैसवा राजू भुलाई गए। अरे राजू, देबक पैसवा भुलाई गया, रोज भुलाई गया, बा काल भुलाई गया, आज भुलाई गया, बा तब तो गजब होई। अरे राजू, हमार साथी है भैया। अरे छोड़ा, साथी में सवादी, पैसा चाहिए यार। कहो राजू, तू तो कहा हमार बड़ी दबदबा बाटे। बड़ी दबदबा बाटे। ई है राजू, तोहार दबदबा बाटे। ला राजू, 10 रुपये तू ले। जा, तोहार भला भाई राजू, छोड़ दो दिए। ये हम रामायण करत रहे, भंडारा करवइया है। अच्छा। तो सहयोग चाहत रहा। अच्छा भैया। हाँ। ला, 10 रुपये बा। चला, बहुत बा भगवान के नाम पे तो। भैया, ऑर्केस्ट्रा करवइया, कुछ सहयोग चाहत रहन हम्मै। हाँ। ऑर्केस्ट्रा करवइया? हाँ, करवइया है। अच्छा, एक काम करा, 5000 बा ला, और जरूरत पड़े बताया। ठीक भैया। हाँ, पूरा सहयोग करब हम। ठीक बा, ठीक बा। हाँ। कहो राजू, रमायणे बदे तोहरे 10 रुपये निकरी, ऑर्केस्ट्रा बदे तू 5000 दे दिया और कहत हा और कम परे त बताउबे किहे। जा राजू, चेरुआ पानी में निकरुआ रगड़ मर गे राजू, धिक्कार बैठे जिंदगी तोहरे। का काका, कहाँ झोंके जात है? अरे गुरु पालागी। जय हो, जय हो, बतावा। अरे जवन आप पड़ोसी चिंटुआ नाई ने, हाँ। काल गया हमरे भट्ठवा पे, हाँ। हम तो रहे नाई। हाँ। और हमरे मुंशीवा से एक टाली ईंटा ले चला आई। हाँ। और पैसा नाई देहेस। हाँ। घर होए का? हाँ, घर बा, जा मिल ले। हाँ। हाँ। अच्छा, ठीक, देखत है। देखा। तो हम अघाय जब पचासन भट्ठा से ईंटे ले आए, केहू के देहे नान जात हो। भैया चिंटू। हाँ काका, जय राम। जय राम भैया, जय राम। कहो राजू, काल गया हमरे भट्ठो पर से। हाँ। हम तो रहे नाई। हाँ। और मुंशी से ईंटवा लदाई लेके चला आया। हाँ। पैसवा दिया नाई राजू। अरे राजू काका, हम 50 भट्ठा से ईंटा लेहे है, सबके देब तो देन भरे खूब। जेकर लेहे कभौ देहे ना, का तोहार ले भाग गया बे? गुरु महाराज पालागी। जय हो भैया, जय हो। का हाल चाल बा भैया? और हाल चाल सब ठीक बा, हमका कुछ पैसा देवाई देता। हाँ। बाबू के हमरे तबीयत खराब बा। केतना चाही? ढेर नाई, खाली 10,000। चला ठीक, देखत है, चला एक जने बाटेन देखत है। गुरु महाराज पालागी। जय हो, का भाई? हाँ, चला गुरु। अरे इनके पिताजी की तबीयत खराब रही, 10,000 रुपये के नहीं जरूरत रही, हो तो दे देता। चला ठीक भाई, लौटा जी समय से। पालागी गुरु। जय हो। चला भाई जी। अरे इनके पिताजी की तबीयत खराब रही, 10,000 रुपये की बहुत जरूरत बा, भर्ती चला है। ठीक बा, निकारत है। हाँ। दे भाई। ला भाई ये। चला ठीक, भगवान तोहार भला करे भाई, लौटा जी। लौटा दिया भाई। ला भाई जी, 10,000 तोहार जरूरत रही ने ला। कहो गुरु महाराज। हाँ। पाए रहा 20,000। हाँ। अब कैसे 10,000 देता है? ए, 10,000 हमार दलाली होगी ना।